कहो बहिनी, बड़े दिन बाद आयु हमरे लगे। अरे भाभी, नाहीं जनती, एको मिनट के टाइम नाहीं मिलत, और जब से निमकी आ तब से और परेशान रहित वही मा। अरे भाभी, ऊ दिन भर कही, "मम्मी, चॉकलेट खाएंगे, पिपिंस खाएंगे।" अरे कुल तमाम चीज नाश्ता के कहली भाभी, उतना तो हम नाहीं जान पाइत। हे बच्ची, वहाँ सब खात होइहैं रकम रकम के, तब बिटियवा जानत ही कुल। अरे भाभी, अरे हमरे घर का, अरे हमरे घर का ना हाल कहो दादा, रकम रकम के ओकर नाश्ता पानी का, स्नैक्स का सामान आवत है। अरे छोटी रही तो हॉर्लिक्स पियत रही, ब्राउनवीटा पियत रही, एक ठो बोले चौकोस दुधवा में खाई जात बाय, कत्था कत्था कलरवा का, वका खात रही, दूधे मा दियत रहा सब है। और ओहो भाभी भुलाई गए, रुक जा बताइत है। अरे भाभी, एक ठो नाश्ता का नाव होत है ओट्स। ओट्स चाहे मीठा बनाओ चाहे नमकीनिया, ओट्सो बहुत पियत खात रही, बड़ा महंग होत है ओट्सवा। हाँ, हाँ, ओट्स आवत है। हाँ, तो ऊ है। अरे भाभी, वनके लोग नाई अउती। के बहिनी? अरे दादा, ललका भौजी, दखिनहा भौजी, बड़की भौजी, उनके जेठानी, इनके लोग नाई अउती। नाही बच्ची, जल्दी नाही अउती वउती। अरे भाभी, कौनो खुशखबरी वबरी सुनैबू कि ऐसा? अरे बहिनी, अपने भैया से कहो। अरे हो देखो दादा, चली भैया से कहै। जाओ भाभी, जवन बात कहत हुई। अरे भाभी, नाई जनती, वैसे जैसे तू ई समीज सलवार पहिने बाटी हो, ऐसे हमहू अपने घरे हरदम पहिने रहित हा, मूड़े उड़े पर नाई ओढ़े परत जल्दी। नाही बहिनी, झूठ नाई कहब, तोहार भैया कुछ नाई कहता वहता हो, कब्बो नाई बोलते चाहे जौन पहिनी ओढ़ी। अरे भाभी, अरे ऐसा हमरे हसबैंडो हैं, कहिहैं जौने मा तुहाँ आराम रहे उहै पहिनो। अरे भाभी, मोबाइल नाई लाइन भुलाई गए, नाई तो तुहका देखाइत। अरे केरल मा एक से एक कपड़ा पहिनाए रहे कि हीरोइनिये नाई बस पहिनत ही। अरे नाई, नाई, मुँह से निकरि गए, हीरोइनिये तो पहिनत ही, लेकिन अपने गउँवा में ऐसा नाई को पहिनत है, जस पहिनाए रहे वहाँ। अरे भाभी, रकम रकम के फोटो खींचा गए रहा, हाथी पर बैठी के, पलियने पर बैठी के, फेलसी लिहे रहन। सेल्फी लिहे होबू बहिनी, फेलसी नाई, सेल्फी। हाँ, तो है। अरे बहिनी, हम तो बहिनी शादी ब्याह होई के हो, गौने आई गए, लेकिन अभी हनीमून तक नाई लेके गए तोहरे भैया। हमरो मन कहाला बारे बारे घूमी आई। जाओ भाभी, मने कहतिउ काहे नाई? तुहाँ भैया से कहे के चाही। अरे बहिनी, तो तहार हसबैंड एक दाई कहे होबू लइके चल दीन, और ये टार बट्टा करे लागल है। ना, ना भाभी, अरे इहे तो तू समझिउ नाई। अरे हम एको टोक नाई कहे के परा रहा कि लइके चलो कहूँ घुमाए टहराए लाओ। अरे वह अपने प्लान बनाए के लइ गए रहे। तब तो बहिनी बहुत नीक है भैया। बहिनी, अब और आगे खुशखबरी उबरी नाई सुनैबू, यक्के रही? जाओ भौजी, हमरे तो एक ठो हइयो है, तोहरे तो अभी कुछ नाई है। और सुखे भैया का उमरियो ज्यादा होई गा है, तुहाँ पैदा कइले के चाही भौजी। हाँ बहिनी, उमरिया ज्यादा है, वो तो हमें कब्बो नाई बताए, कहिन हमार गठिया ऐसा है। अरे भाभी, केहू से कहो ना। अरे जौन निरहू भैया नाई है, जिनको पप्पा बड़की भौजी के मर्द, अरे उनसे 1 साल छोट हुआ खाली। हे बहिनी, तब तो हमें लड़का बच्चा होए के चाही, नहीं समय चला जाई। हाँ तो है। अरे भाभी, तू हमसे पूछत ही कि बहिनी फिर तुहाँ पैदा करे के चाही। अरे भाभी, अरे सुखे भैया का उमरिया हमसे दुगना तिगुना बड़ा हवाय। अब हो रहा बहिनी? हाँ भौजी, अरे जानत बाटिउ, अरे ई जब वो 40 साल के रहे तो हम कहूँ 17 साल के रहन। तो अब कै साल के होइहैं बहिनी वह? अब भाभी मानी के चलो 2-3 साल कम होई 50 साल मा। हाय रे बपई। बकिर तो हे भाभी, अरे ना कहो सुखे भैया से, हम राज का बात तुहें बताई दिहन और केहू से ना कहे जायो। यही मारा सुखे भैया के नाई शौक लागत तुहें कहूँ लई जाए वई जाए का। अब उनका उमिरिया ढली का है, लवंडईपना हो तो लइके कहूँ जाते जरूर। सही कहत हो बहिनी, यही नाते अगर जौन से हम कहे लागी थई कि आओ चलो कहूँ मार्केट मार्केट घुमाए लाओ, चाहे कहूँ पार्लर वार्लर में लिए चलो, तो कहा ना, ना चलो यार, बड़ी महंगाई है। अरे भाभी, नाई जनती उमिरिया ज्यादा होई गा है तो का करा, चार पैसा सोचत है बचाए। अब उनके शौक औक नाई रह गा है कौनो चीज का। हे बहिनी, पनिया पी लियो, हम तो बतिये बाती में पनिये पूछे भुलाई जाब लागत है। अरे रहा तो भाभी, पानी सानी खाना खाए काय बाटी, अब चलत के पी ले थोड़े। अरे नाई जनती भाभी, अरे आज अगर भैया आवे तो उनसे कह दियो कि चलो हमार बार कटवाई दियो, पुछियाई गा है बरवा। ओकरिया बाद मा भाभी अपन भवहियो सेट कराई लो, चलो कई दी बढ़िया, और फेशियल हो कई दी, गोरहर और लागे लगबू। बहिनी, तुहसे तो गोरहर है। अरे हाँ भौजी, हमसे तो गोरहर है यही, और गोरहर बनाई देब ना। अरे भाभी, नाई जनती, इतना कंजूस हाँ भैया, चार पैसा उनके खर्च करवावा करो। अरे बहुत ऐंठे ऐंठे रुपया धरे हैं, इतनी लंबी खेती बारी बाय, महतारी बाप मरी गए रहे, मन के मालिक हैं, बड़ा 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 आमदनी है। नाही बहिनी, आज आवे लड़ब उनसे, कह देब लइके चलो हमें कहूँ शहर वहर में घुमा टहरा के लाओ, टूर कराई के। मने सब हनीमून मनावा अबहियो नाई लइके गए हैं, यहू जमानम। अरे भाभी, हनीमून उन्न छोड़ो अबहीं, हनीमून मा बाद में जायो, पहिले चलो हमरे पार्लर में और खूब बढ़िया का मेकअप वेकअप कइ के बनाई दी हीरोइन यस, तब जायो। ए हाँ बहिनी, थोड़ा बार कटाई ली, अब भौंहा सेट कराई ली, फेशियल कराई ली, तब प्लान बनाई, एक हफ्ता में चली जाई, घूमी आई। हाँ तो है। अरे बच्ची, भले आज चली आयु, अब तो यन्ना हम लइके जाब चाहे जैसे। मने इनके शौक ना लागे तो हमरे ना लागे। अरे बहिनी, हम नैहरे जाबी तो हमसे चार छह सहेली हमार हरदम कहिहैं कि हनीमून में गए रह्यू कि नाई, कहूँ घुमाए टहराए कि नाई। अरे तमाम बात पूछिहैं। अरे भाभी, यही मारा तो कही था। अरे हनीमून का बात छोड़ो, हनीमून मा बाद में जायो, पहिले चलो हमरे पार्लर मा और खूब नीक का तोहार बनाए ठनाई दी, तोहार बढ़िया सुंदर हीरोइन यस। अरे भाभी, फेलसी वेलसी लेबू, बड़ी सुंदर लगबू। हाँ, हमरो मन कहाला बाहरे जाई, शहर में खूब बढ़िया बढ़िया जगह सेल्फी लेके आई। अरे बहिनी, हम तो सोचत रहन ना हो कि इनका उमिरिया ज्यादा नाई है, मालूम खइहस के नाते महतारी बाप मरी गए रहे और बढ़िया बढ़िया बनावे खाए के नाई पावत रहे, तो ऐसा होई गा है चेहरवा हरवा। न, न भाभी, अरे उम्र उनका ज्यादा है। तो बहिनी, बियाहवा हो आवत रहा? अरे शादी बियाह के बात ना कहो, बहुत आवत रहा, धना तो हइये है ना। अरे एक से एक लड़की वड़की देख के छोड़िन कि का बताई। ऐसन बात नाई है भाभी, हमें लागत है भैया के तुही से लिखा रहा, यही नाते दादा टार बट्टा होल करत रहा, और नाई कोनो बात है। देखो भाभी, केहू से कहे वहे ना दादा। नाई तो हमार चुंगली उंगली का आदत नाई है। नहीं बहिनी, काहे चुंगली थोड़ो न करत ही, सही बात बतावत ही। हम नाई इतना परपंच ही है। कुछ नाई कहा जाविया बहिनी, तोहरे असरा भेद के बात बताई दिहु, अब तो हनीमून जाबे करब। हाँ तो है। अरे का हो जिगर छल्ला बहिनी, अरे खूब नंदी भौजाई मा जमत है। ए, आप ऐसी आवत हो, मेहरिया ताकत रहना, आवा जाए, आवा जा दीदी। ये दादा, है का पार्टी परी, सोचे रहन गाहकी फोरब। ए, का कहियो बहिनी, कुछ कहियो है? अरे कुछ ना भाभी, है कहत रहन कि आज दिन आए लोग पीछे रही आवे का। चलो अच्छा ठीक है, तीन चार जनी होई जब तो और मजा आई। हे दादा, आज हमहू मौका निकाल के आई गए हो। हे, ई तो आज हम टाइम निकाल के चलन तो सब है आई गए। अरे आओ, आओ हो दखिनहा भौजी, भला तू नहीं पहुँचबू तो के पहुँची? का हो ललका जिज्जी, तू घरे जाती का? अरे बैठो, दुई झोंक तुहू से बतुआई ली। आज आ रहन, कहन चली सुखे भैया के मेहरारू से बहुत दिन होइगा नाई भेंटानन। आ दादा, हम कहाँ जाते हैं, अभी नहीं तो हमहू आयन है। यह सोच के हमहू चली रहन कि चली आज भेंटाई ली। हम का जानी कि आज तीन तीन जनी जुटी जाब। अरे दीदी लोग, आवा जा, बैठा जा, कौनो बात नहीं है तो का भाई, कहाँ रोज आप लोग आवते हयू? अब आज तीनों जनी इकट्ठा होई गए तो ठीक है और अच्छा लागी, हमरो टाइम पास होई जाई। बैठा जा आप सब। तो बैठी रहियो तो बैठी रहती, का करे उतरी गयू? अरे नहीं, आप लोग बड़ी बड़कवा हो, बैठो तो बैठा। अच्छा चलो बैठो बैठो, का भय देवरान जेठानी माने बहिन बहिन, कौनो बात नहीं है। अरे हमरे लोग देवरान जेठानी आपस में है चार जनी, और चाहे जे उठा बैठा रहा था, कौनो गुन्ना नहीं है। ई कुल चले तो कैसन बहिन बहिन के रिश्ता? ई तो बतिया सही है, देवरान जेठान जानो बहिनिये बहिन भई, चाहे केउ बैठा रहे, चाहे केउ खड़ा रहे, हमा मर नाई करे के चाही। चलल जाए, कम से कम आप लोग इतना अच्छा तो हयू। हाँ तो टेंशन ना लिया, हमरे लोग मा ई कुल नाई है। अच्छा अच्छा, बैठा जा आप लोग कुर्सिया पर। हे बहिनी, जुगुर छल्ला पी लियल जा पनिया, आपो लोग पी लिया जाए एक ठो बर्फी खाए के। हे भाभी, अरे इनके लोग हम ई जुगुर छल्ला, जुगुर छल्ला कहली, कम से कम आप तो ना कहो। अरे बच्ची, हम तो प्रीति कहबे करी, लेकिन तोहरे भैया के नाते हमार आदतिया छूटी जात है। वो हरदम जुगुर छल्ला, जुगुर छल्ला उनके मुंह से निकलत है, बस वो सुन सुन हमहू कहे लागित है, हमरहू मुंह से निकले लागत है। नहीं तो हमें तो बताए रहू जब दुल्हनिया देखे आ रहू, तब्बे कि हमें प्रीति कहो। हे हाँ हो, अरे सुखे भैया कहत होइहैं कौनो बात परत होई कि जुगुर छल्ला बहिनी, जुगुर छल्ला बहिनी, तो वही इनहू के मुंह से निकलत है। अरे बहिनी, नाई जानती जुगुर छल्ला बहिनी, ऐसे तोहरे हसबैंड आए रहे तो हमरे मुंह से कई दाई जुगुर छल, जुगुर छल निकल जाए, बाकिर तो हमरे लोग संभरी गए बाटी, मुंह से निकलबो करत है तो हमरे लोग पीरीती बदियम कह दीत है। हाँ, हमहू तो जुगुर छल निकल जाए तैसे पीरीती कह दी हाली से भैया के मुंह पर। अच्छा बहिनी, कोशिश करब पीरीती कहे के। हाँ तो है। हे, ई मिठैया लागत बा जैसे घर के बनावल। हाँ, हाँ, सही गेस लगावा गए। घर ही के बनावल हुए और चांदी के वर्क लगाई दिहे बाटी। ई चांदी फॉल मिलत है, ऊपर से बर्फी पर एक लेयर लगाई दी थे घर ही, पीस पीस काटन है। घर ही खोवा चला रहन दूध मंगाई के। हे, बड़ी गुनी है बाऊ। अरे एकदम है जैसे मोलवा मिठैया में चिपदावा रहा था नहीं। हाँ, वैसे उजरका पन्निया चिपदाए ही। अरे, ई चिपकावे वाला मार्केट में अलग से मिलत है। जब खोवा मिठाई बनाओ, तो जब गाढ़ा गाढ़ा होइ जाओ, कोनो थरिया बर्तन में उलदो जब, तो ऊपर से ई वर्कवा चिपकाई दिया जात है, चांदी के रहत है, चांदी के वर्क वाला। ओकरे बाद में खूब बढ़िया काट दियो पीस पीस, वहीं चिपक जात है नीक के। ए जाओ भौजी लोग, मने एतना अनाड़ी है, आजकल कुल चीज मार्केट मा मिलत है। अरे ई मेर खोवा हमहू चलाए रहन अपने यहाँ पन्निया चबदावे वाला। अरे तो बहिनी, ई कुल बड़ मनइन किहाँ होत है, तो हमरे लोग का जानी हो, नाई कबो बनाए ना दादा ई मेर। अरे तो एतना तारीफ करा जात है तो खावा जाए ना। हाँ हाँ, खाब काहे नाई। ए भाभी, अरे हम चलित बाटी, हमरे तो निमकी अम्मा ककचवाई हुई पूछी पूछी कि मम्मी कहाँ गई, मम्मी कहाँ गई, नहीं दिख रही हैं। अरे भाभी, नाई जाना जात, जो कहूँ तनी भर गायब होइ जाबी तो तुरंतै अम्मा से पूछे लागत ही, मम्मी मेरी कहाँ चली गई? हाँ, ऐसे वहाँ घर में सब बोलत होइहैं, तो यही भाषा में बोलत ही मनहू। हाँ भाभी, अरे हमरे सभे बोलत है से खड़ी भाषा में वहाँ। और हम यह नाते नाई बोलित कि नैहरे अपनही गाँव गढ़ी के मनइन से एतना भौकाल औकाल हमरे नाई मारे आवत भौजी लोग। ए, का चले अपने गाँव के भाई भौजाई से चले भौकाल मारे कि हमरे यहाँ ठेठे बोल जात है तो हमहू ठेठे बोली। अब तेरे को मेरे को अब अपनही भौजाई लोग से करी तो नाई ठीक है ना। हे बच्ची, सही बात है, इतना सब कुछ आपके है, लेकिन आपके वही हिसाब से शान गुमान नाई कुछ है। हाँ तो है। चलित है भौजी, फिर मुलाकात होई। हे बहिनी, हमरे सब आइन तो तू जाए लाग्यो। अब बैठो। नहीं तो नाई मौका है आज। अच्छा चला जा, लेकिन फिर आवा जाई। हाँ हाँ, अइबे भाभी।